बस मन जानी कतना रीत रिवाज बना है। अतना रीति भांति देख के तो जीव कचाए जात है। कबो कबो तो जीव कहत है कुछ ना मानी, लेकिन अगर ना माना तब्बो गुजारा नाहीं ना। घर के बड़े बूढ़े सब रिसियाए जाए, गांव देश मोहल्ला वाले कहें कि अपने मन के करत ही, अपने मन के करत ही, न जानी का चाहत ही। और अगर इनके सबके माना तो अपना मरा, अपने ऊपर जात है सब। अब का बताई, कितना परेशान हमरे झिनकुक बप्पा किहे हैं। अब अपने सबके हियाँ का एक रिवाज होत है कि जब तक आपन आदमी ना खाए ले, तब तक ना खाओ। हैं, अब हम खा पानी बनाए के, कुल बनाए चनाए के धई आएन, लखत अहियासा। अब कहूँ अपना गलछर्रा उड़ावत होइहें, निस्ता खेतवे में नाहीं टहल करते, खेतवा में कई के निकरत हैं, तो बहरे बहरे जाए के चार जगह बिना मुँह मारे नाहीं लौट के उते चार गाल बतलाए। और हम हियाँ भूखी प्यासी बैठी रही, का बताई, बहुत परेशान किहे हैं। फोनो ना कइ सकी, खसा ख्यास होइ जात हैं। बड़ी देर से दर पे आँखें लगी हैं, हुजूर आते आते बहुत देर कर दी। वाह, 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 वाह। 1 रुपया का फुटकर नाई है, नाई तुहका अब्बे इनाम देई चवन्नी। का बताई कि तू जौन है, कितना ज्यादा हम्मै प्यार करत यहा। हमें पता है, रिसियान खड़ी होबू कि आए नाय, आए नाय, खाए नाय। अरे, हमरे भुखिया के नाय इतना ख्याल है, जितना अपना कलकलानी है। बिना हमरे खाए खातिउ नाय ना, यही लिए। इनाम उनाम गवत तेल ले। चला खा त चार कवर खाई, हमसे नाय रहा जात है, हमार पेट करोवत है। अपना तो जैसे हवा पी के जी लेत हो। वो तो हम जनते रहेन कि हमरे प्यार में नाय तू बैठी है आशा लखत। ई तो एक रीत रिवाज बनावा है, वही लिए। और तू अबे तक खाए पिए फिट होतिउ, हमार इंतजार थोड़ा करतू। अच्छा, अबे तक तुमका प्यार नजर आवत रहा, अब रीत रिवाज निभावत है। चला खाए ला, ज्यादा बकवास ना करा। हमें ई ना समझ में आवत कि मेहररुए पहिले खाना बनाए के आदमियन का काहे खवावत ही, तोका कुछ एके कारण पता है? हे महाराज, चला खाए ला, हमसे ज्यादा बकैती न कर। तोहसे ज्यादा बढ़िया के एकरे बारे में जानत हो? जितना चोचला तोहे आवत है, अतरा कोई का नाई आवत यह संसार में। समझ में आए कि नाई? अच्छा, तो सुन ले, एक कारण हम तुम्हें बताए देई थी। जैसे वैज्ञानिक लोग कौनो दवाई का आविष्कार करत हैं, कौनो मेडिसिन दवाई बनावत जात हैं, तो वो के प्रयोग पहिले जानवर पर करत हैं। तो वनही से ये औरतें सीखे हैं कि पहिले जवन खाना बनावत ही, ओके उपयोग पहिले पति पर करत ही। काहे से पति का औरतें जानवर से कम थोड़ो समझत ही। सुन ले जब भैया, सुन ले, कारण सुन ले। हमरे मर्दे केतना चोचलेबाज कोई नाई है संसार में। अच्छा भैया, आप सब हमरे बात का अगर यकीन ना मानत हा, तो अपने सब खियाँ पहिले का याद करा, जब दवाई नाई बनत रही फैक्ट्री में या वैज्ञानिक लोग नाई बनावत रहे, वैद्य रहे और राजा के समय रहा, तब पहिले जब खाना बनत रहा, तो बावर्ची लोगन का खाना बनाए के बाद पहिले उन्हीं का खवावा जात रहा, तब उ खाना राजा के सामने आवत रहा। काहे से ओमा राजा का खाए के रहता, तो कहूँ केहू कुछ मिलावट तो ना कइ देबा, यह लिए उ खाना जे बनावत रहा, वह खात रहा। लेकिन अब ई रिवाज काहे के भा है? यही के लिए कि कौनो भी अगर गलत इफेक्ट हो, तो ओका पति झेले, पत्नी ना। आपका अगर हमरे बात से अच्छा लाग होए, हमार बात का समर्थन करिए, तो कमेंट जरूर करिए, पेज का फॉलो जरूर करिए। अब भैया हो, अगर इनके बकैती पसंद होए तो फॉलो कइके, लाइक कइके, शेयर कइ देइए। ऐसे बकैती ये करत रहत है।